लाव मिलाई परधनिया लगे अपने मन का होइ गई, बताओ भाग गई नैहरे, आवे नौवइ नाई लिया थी। हेलो। का हुआ, लिबिर लिबिर फोन करे हो? अरे तू कमन मेरा ईंट के बोलत हो भाई, तहार मर्द हो ऐसे बोला जात है? कैसन मर्द? हमें लगे फोन ना करा करो बार बार। अच्छा चलो, ओका कुल मजाक ना करो, एक काम करो, चली आओ आज। हम ना आई अइबे। अरे आओ भाई, खड़ंजवा वैसे जौन लगवाए रहन पूरा होइ गयो, ओकर बजटिया पास होइ गयो, ओकर चलो दस्तखतिया कइ दियो, पैसा निकाल ली। देखो हम कुछ नहीं करबे, ठीक है? तो जौन करवाओ का जाओ करवाओ, हम कुछ नहीं आए करे वरे बाकुल। हमरे यहाँ प्रधानी में चलवाई देबे प्रधानी आपन। कैसे तू चलवा लेबो प्रधानी? हमरे गांव में बहुत लोग हैं। अरे तू गांव घरे से चलवेबो, जिताएन हम, वो मेहरारू हमार, तू जो अपने गांव वाले से करवेबो? वो ज्यादा बोलो ना, हम ना अइबो तोहरे यहाँ। अरे तो का जान लियो, बहुत कुछ होइ जाई। तुहे जौन करवावे के तो करवा लो, उखड़वा लो, जौन उखड़वा पाओ। ओहो, अरे जबनिया तनी भर लगाम लगाओ घोड़ा घात, काहे अहमियत भागी? तो जौन मेर हमार मन कही वो मेर बोला, ज्यादा बोले हो ना। तो तू ना अइबो, हैं? ना, हम ना अइबे। अच्छा, देखी थे तोहरे कतरा ताब है, तू ना आवत हो। रखो तब बताई, रखो। तू पखियान ही और कुछ ना, रख। हरामिन का हम प्रधानी जिताए के बाज गए। यही है ना ये। फुफ्फक लगे लाव मिलाई। हेलो, हाँ, हाँ, फुफ्फा ठीक है, बढ़िया है। अरे, बहुत बुरा बाज गएन हम। अब बतावे लायक ना है फोने पर, ना कहूँ वायरल हो जाए रिकॉर्डिंग तो बेइज्जत हो जाए मौजा भरे में। आओ, घर तनी भर चलाओ तो। हाँ, आओ, आओ। फुफ्फा का हमरे धाकड़ आदमी के है, जाए के बहुरमतिया उतार ले उनके सबका। फुफ्फा हमरे लड़पक रहा है, बताओ कब का फोन करेन है, अबहीं तक ना आई। पाए लगी फुफ्फा। खुश रहो भैया, खुश रहो। का हाल है? बढ़िया है। बहुत लेट लगाए दियो। का करी, पेट्रोल खतम होइ गया मोटरसाइकिल में। तो घरा ऐसे काहे बैठा हो? तब का करे, घरा का करे जाई, वैसी खटका धरे है, वैसे तो हम कहन लावी कुरियो मोल्ला रही। का भाई बताओ? कहूँ कहे हो ना? अरे बताइबो भाई, घर का बात है, हम का करे जाब कहिस का है? अरे हमरे मेहरारू दिल लगाना। हाँ। 2 महीना होइ गए गई नइहरे। अब आज फोन मिलायन। हाँ। अकिल कटा वाला खड़ंजवा उहे लगवावे रहन। तो फाइनल होइ गया रहा भाई, तो ओकर बजटिया सोचेन हा निकरवाई ली। तो इनके दस्तखत लागत है। हाँ, वो तो लगबे करी। तो हम कहेन चली आओ, तो कहती हम ना अइबे। अब यह भर ना कही। हाँ। कहती हम अइबे ना करत तोहरे हियाँ। अब प्रधनिया हमरे गाँवे वाले देख ले, हमरे घरे वाले देख ले। अब बताओ, पैसा हम लगाएन, जिताएन हम, अब मजा क्यों दूसर मारे हो? तब ओकरे मन में बेईमानी है। तभी वो अइबे ना आई ही। तभी कैसे ठिकाई? तू हो लड़पक रहा। पहले तुहे कहन हम कि मेहरारू के नाव टिकट ना लाओ, ना लड़के ना बाले, होके कौन भरोसा भाई? अरे अपने अम्मा के नाव टिकट निकाल लेते हो, घर मा रहत महतारी हुए विश्वास रहा, अब मेहरारू कौन भरोसा है? अरे न उधुआ रही यार, सोचेन इनके नाव कइ दी, वोट मांगे जाब तो चार ठो लुक्खा मिली हैं तो वोट दे दे हैं। आखिर लइ गए राउंड ना? तब वोटवा मांगे तो गए ना लेके। तो अम्मा के नौवा टिकटवा ले लेते हो, तब्बो होका ले जाते हो दिल लगनी, तब्बो तो जौन हो कहते हो कि इनके नौवा टिकटवा है, के का पता है कागज पत्तर कोई देखत है भाई? अब यह तो गलतियाँ भव, अब का करी बताओ? अब का करबो झंको बैठ के? अरे तो ऐसे वो चली जइहें, इहे ना हो। अरे शादी ब्याह किहा है। लाख शादी किहा हो तू, अगर मेहरारू कह दी कि हम घरे ना आई जाब, अच्छा। तो उ ना आई, तू कुछ नहीं कह सकत हो। अगर तू कहो कि हम ना लेबे, तो उ तोहार बहुत कुछ कह सकत ही। बहुत बुरा हम बाझन भाई। अरे 15 लाख हम खर्च किहा रहन यार। अब 15 लाख किहा हो चाहे 15 करोड़ किहा हो, का करबो? झंखो बैठ के। फुफ्फा, तू हो फितूड़ी आदमी, तू ही बताओ कुछ, जतन बताओ, तब्बे होई पाई, कुछ अकिल बताओ हम्मे। तब अकिल का बताई? हाँ। या तो चल चली हुआ। तो चलो, लेकिन तान के बतुआए लियो। अरे तो बतुआ हमरे जैसा लागी? नाही वाला काम ना रहा है, चली आवे, यही मेरी बात करो। अब हम कौनो जादूगर तो हन नहीं कि जादू मार दी भागी आवे। अब होका चलो समझाई, अगर वो मान गए तो ठीक है, और नाई अगर मानी तब भाई तोहर करम ही खराब रहा। करम, करम उनके खराब है। अरे आज मान ली ना आई है, फिर हम तो जीती जाबे। गरीब आदमी रहे, कहीं ना कई लियो प्यार मोहब्बत नाई रहा। करम खराब है, ओकर करम ठीक है। अच्छा। हाँ, प्रधानी तू मामूली समझे हो, जनते हो सारी बात। ओका तो हम जानी थे, तब बप्पे रहे तब अब वो कहूँ जाए, कोई खात पकड़ ली, तो वह जान लो राजा होइ गए। नाही फुफ्फा, तब यही में ना ठिकाई। चलो अब कि तो आप चली ही लागे, अब देर ना लगाओ। अब चलो भाई, का करब, तुम्हें खत्ती चला ही परी। आप चलिए। घर के बात हो, चलो। हाँ। तू बिलान कहाँ से? हाँ। पाए लागी। जी, जी। और? बढ़िया। और भैया? बैठो फुफ्फा, बैठो। और का? बैठो। हाँ, ले। ठीक है। बैठो। कैसे भैया? आए रहे ना, आना है। आना है, आ रहे। हाँ, तब वह भेज दियो, ले जाई। तो कुछ दूसर कहा थे। अरे तो कहे का होते भाई, कहे का होते फुफ्फा, बताओ तू ही तो। कवन मेर तोहार बिटिया ही भाई? अरे यार, बिटिया कौन मेर होती? कहती हम ना जाब तो का करी, हम जबरदस्ती भेज मने दी। इतना नीक सुख लड़िका, और मेहनत किहिस, प्रधानी तोहरे बिटिया के जिताए दिहिस, तब तोहार बिटिया अपने मन के काम करत ही, समझा नहीं पावत हो का भाई? भैया, जब ओकर नाई दिल लगा है इनसे, तो का करे? अब बताओ। दिल नहीं लगा है? तब पहले का? दिला लाग रहा, नहीं लाग है वो। मने होके ना दिल लग रहा है, तो दिल कैसे नहीं लगाए पाई छू? बताओ। जब नाई लाग, तो का के जबरदस्ती लगवाई दी? अच्छा, ये बताओ, गरीब दुखिया रहे हो, देख के हम शादी कर लिहन, एक पैसा दहेज ना लिहन, रात रात भर हमसे बतुआ रहे, प्यार मोहब्बत रहा, तब तो फुफ्फा कर लिहन, हाँ? बिल्कुल, और का? अब आज का देखो, धोखा दिया थी। धोखा का दिया थी? बात सुनो हमार पहले, कहाँ है बिटिया का, बुलाओ पहले। बुलाई तो रुक जाओ, लेकिन गरीब के रहा? अब गरीब दुखिया हो। झंडा झूलत है, जानी तो तोरे झंडा झूलत है, बहुत लायकदार हो। बुलाई थे। बताओ, यही मेर हुआ था? आवत ही, अब सामने से पूछ लियो, जौन पूछे के है। जाई कि ना जाई, पर क्लियर हो जाई। आवत ही। आवत ही। का बप्पा, का बुलायो है? अब का बुलानी, आज तहार पति बैठा है, नाई दिखाई पड़त, बप्पा खूब दिखाई पड़त है। मतलब तो हम देखे नहीं चाहित। देखे नहीं चाहत हो। चलो घरे आओ, चली। घरे? कौने घरे? अपने घरे आओ, कौने हम नाई जाब, भुला जाओ दिल लगना कहीं, नाई जाइए तोहरे। टपर टपर तोहरे सामने बतुआत ही। का भाई तू है? हम ना जाब इनके साथ, हम काहे ना जाबो? का कमी है ओकरे में? बहुत कमी बा। कौन कमी है? का बता दी तुमका, हम नाई जाब बस। जब वो नाई जावा चाहत ही तो काहे जबरदस्ती करत हो? कुछ अंदरूनी कमी तो ना है रे? अरे यार फुफ्फा, जानत हतरा हट्ठा कट्ठा, अंदरूनी हमरे कौन कमी है? कौनो बात हो तो तुम्हें बताई ना, उ सब कमी ना है जो तू सोचत हो, वो ठीक है। खोल के बतावे कौन कमी है, काहे ना जाब? हम इनके साथे नाय रह पइबे। दुनिया में हम कौनो लड़के के साथे रह लेब, लेकिन इनके साथे नाय रहब हम। सुनो अब। तो एक काम करो फुफ्फा, जैसे नाय रही हैं, तो चले प्रधनिया इस्तीफा दे दिए। काहे? हम चुनाव फिर से हो जाए भाई, लड़ी लिया अब हम। मने ई बताओ, दीदी गांव गांव जाए के प्रधानी जीतिन है और तू कहत हुए इनके दम पा जीतिन है? अरे भाई, 15 लाख रुपया हम ये बताओ, जब ये ना होते तब तोहरे लोग के औकात रहा तो अपने ग्राम सभा प्रधनिया जिताए लेते हो। मने ई बताओ, शादी बियाह अगर भय है तो वो अपने घर से लड़ी से तो कौन दिक्कत है? अरे यार, हाँ तो ना सुनो बताई, ये बताओ अकिल कटवा मा है केहू के दम के प्रधानी निकाल ले हो? नहीं। कितना साम दाम दंड भेद अपनावे पड़त है। बिल्कुल नहीं जीत पाई है कोई। कुल मिलाए के जीतिस, नमवा वकर है, अब जौन तुहे करे को जौन कह लियो। हमरे दीदी में दम रहा कि जीत जाए, वही चाहे जौने एक इलाका से लड़ लेतिन तो जीत जातिन प्रधनिया। बहुत दमदार तोहार दीदी ही देखित है, बहुत दमदार है। ये बताओ, ये तरह दम रहा, तब सदिया पहले यहीं से कहने लड़ाई जिताई लियो रहा। हाँ। सदिया से पहले उमरिया कम रहा भैया। अब देखो बझावत है यार, बझावत है और कुछ ना है। बझावा झावा नहीं जात है भैया, अब वो ना अच्छा, जाई। तो ये बताओ, जैसे तू ना भेजबो, तो तोहरे दम है कि आए हमरे इलाका में तू प्रधनिया खिया लेबो? हमरे चलाए लेबे, बापा पूत मिलके। चलाए लिए हमरे सब। आपसे टेंशन ना लियो। हरामी ना बोलो ना, चप्पल से मारा तू है हम। ए। औकात में रहो अपने। उ गए जमाना जौन मारत रहो मेहरारू के। ए बिलान दास, तमीज से बात करो, ठीक है? कहाँ बैठा होगा देख लो, चप्पल उप्पल। कहाँ बैठा है? कहाँ बैठा हो? बच्चा के घरे बैठा है एक ठू, और कहाँ बैठा है? हेके जबान बहुत तेज है बिलान दसवा, हर बात कच कच काटा करत ही। ई अब भाई। बताओ, ई बताओ, मने एक बाप पूत बैठा है, तोरे शर्म ना आवत है? के हो तू? के हो, हमें जानत है? के हो? हम मोत मारा सर, अगर हमसे बढ़ चढ़ के बात के हो तो। फुफ्फा हुआ हमार, समझे? बोलो, झाट उखाड़ ले है। ए, झाट उखाड़े आए हैं भैया। तो का करे आप? बैठो फुफ्फा, तू बैठो तो बताई, बैठो। फुफ्फा बनी है। ये कलुओ, दहिजरा पुतऊ, बैठा रहो चुपचाप, अकड़ा ना करो। देख सारे, काला पीला ना कह, बैठा बताई। हाँ तो बैठो। बैठ जाओ। आओ, हमरे घरे हम बताए सर, मेहरा आके जुल्फी देखे तब हम जान के नहीं तू रखा है सार। मने जुल्फिया पे यहाँ ना जाए। ई सार है मेहरा यार, तू बैठो तो बताई। हम पहले जाने। जुल्फी रखाए हो, तू ना मेहरा हो? मेहरा हुए तब तो हमार मेहरारू बन के हमरे घरे जाती हो। इहे खातिर तो छोड़ देन तुहका। बैठो, बैठ जाओ, बैठ जाओ। अच्छा, दिमाग खराब करे हो यहाँ, भाई, खड़ा थे। उल्टा बोले ना, क्यों जरा हुरमत हमें परपंच ना करे के भाई, स्पष्ट कह लियो भाई, जाए के तो जाए, नहीं कोई बात कर बिलान दसवा। हाँ। अगर जात ही तो ठीक है, और नाई जात ही तो अपन चल, अपन रास्ता दिया। रुक जाओ, हम पूछे थे। दीदी, जाबो तू इनके संगरी कि नाई जाबो? ना, ये मेहरो के साथे के जाई, हम ना रह पाई। सुनो, वो नाई अब जाई। नाई जाई, जाओ। अब तो हम धंस गए भाई, अब बताओ का करी? और हम बचन। अभी मेहरा मेहरा कहा थी हरदम। है कुछ कमी तोहरे अंदर? नाय है। है, मानो बतिया। कुछ ना है फुफ्फा, विश्वास करो। जब कुछ ना है तब वो कैसे मुँह पे कहा थी मेहरा? खुद मेहरी ही उ भाई। मेहरी कैसे हो? मेहरी कैसे कहो? हिम्मत कैसे भई तोहार? अब चला जाओ। अघाई गए हो? अब तो धंस गए हम। सुन लियो, सुन लियो, अब चला जाओ, नहीं बस जूतवा निकाल दोनों जन का मारब हम। अब ना भेजब, जाओ, जौन करे को कह लियो। बप्पा मार भगाओ, दहिजरा पूते कहीं। अब स्पष्ट बात बताई दियो। स्पष्ट का चक्कर बताओ, का चक्कर बताओ? जइहे कि ना जइहे? नहीं जाई, जाओ। हम ना जाब इनके साथे। अब इज्जत जौन रहा पानी मिला दिहो, अब चलो, अपन जौन तोहरे बिलगाए जौन करो। तो दुई बात तू ही बतवाई लियो। ये बताओ दिल लगना कि तू जाबो कि ना जाबो? हम इनके साथे ना जाब फूफा, तू जहाँ कहबो हम वहाँ चली जाब, लेकिन इनके साथे हम ना जाब। यह मतलब। हाँ। अभी बताओ, बूढ़ बुजुर्ग तू हो, जब वो नाई जाए कहा थी बेचारी इनके साथे, वो दुनिया के साथे चली जाई। हमार बहिन हुए, जब वो कहा थी समन्वय नाई जाई, तब काहे तू जबरदस्ती करत हो ओकरे साथे? तब चल भाई, चल। तब ले जाओ इन्हें बुलाए के। चलो, तब तेल लगाइबो, तब कोर्ट पर मिले काल। हाँ, तो काल ठीक है, तलाक ले ले। हाँ, हाँ, वो अपन दूसर देखी। सही। ठीक है, ठीक है। तब। हाँ, तलाक वाला चलो। ठीक है, परी। जाओ। अरे, असल लोग का झाड़ दी था यार, गोड़ो तरा राखी था तोहरे सस कहिया, ठीक है? अब चला जाओ, चला जाओ। अकिल कटवा में क्यों दिखाई पड़ो, जकरे मुँह में मूत मारब हम, यहो बताई, ठीक है? दूर। जाई तो है। हाँ। अरे सारे बहुत नीच है हो। नीच है। चलो फुफ्फा। चल भाई, चल। दूसर बियाह करी था। दिखाए ना पड़े हो दरवाजे पर। कुकुर घटिन भगावा जात। भाई लुच्चा सारे हो हरामी। जय राम। जय राम। कहाँ रहे हो भैया? ए बप्पा, के हुआ? गोड़ पकड़ सारे। पाए लगी, पाए लगी। और? ठीक है, ई के हुआ? बूढ़ा हुआ? हमार लड़का हुआ। अच्छा, अच्छा, बैठ भैया, बैठ, बैठ, बैठ। और का हाल है? बहुत बढ़िया हाल चाल। कैसे? हम कहें चली तैं भेटाए आई। अच्छा, अच्छा, ठीक। मनई तोहरे लोग सरियारी खो। अब भैया देखत हो। वो कमी वही मा रहा। बिलान दसवा में। सही? हाँ। तब तो हमार बिटिया कहाँ रही? आपसे हम आई जाई ना उनके घरे। अरे तो हाँ, तो ओका बचपने जानत हो, वो तो ओके फुफ्फा हो। फुफ्फा होई, काफी दिन से आई जाइत है। ओकरे घर के चाल चलन ठीक ना आई। अच्छा, अच्छा, ठीक है। तब बताओ, दिन नाइट टाइट पर है ना? जो लड़को घर आई। कहाँ है लड़को? ई कहूँ होई खेतवा लंगिया। छपरिया! हाँ बप्पा। छपरी ना हो। हाँ, छपरी। छपरी ना हो। और फुफ्फा का हाल है? बढ़िया है। और भैया? बढ़िया, और? बैठ। बुलाए हो फुफ्फा? हाँ, देखो, आधे आहे रिश्तेदार। हाँ। अरे तो लाई तो पानी वानी मंगाए। अरे बैठो, मंगाए पनिया थे पानी दिए थे, वानी बैठो। क्या? वही होटल पे कहें समोसा चाह खाए लियो, पानी साले मांग के पिया जाते कोई घरे। और जान तो हमारे घरे जो रिश्तेदार आते हैं, पानी वानी हमें ना पियाई था। रीति रिवाज है। हाँ। तब और हाल चाल ठीक है? हाँ, बिटिया कहाँ है? बिटिया ही घर में है। तू गोहरा हो का तुम? बोला तो भैया, गोहरा लो। हाँ, गोहरा लो। ए दीदी। जवान होइ गयो लड़कवा ता। तब का? बियाह में देखे ना झोल भरेगा। अरे तो खात पियत है, सेवा करी तो कहे हम। बप्पा आए गए दीदी। अरे फुफ्फा, नमस्ते। नमस्ते, और ठीक है? हाँ, बढ़िया है। ई हमार लड़कवा हुए। हाँ, जैसे वही दिना ये कहीं नहा कि ओकरे साथे ना आई जाब, चाहे जवान के साथे चली जाई। तो जैसे घर का इज्जत घर ही में रह जाए, हमार काहे मतलब है ना हुआ, अगर पाँच पसंद हो तो लड़के से थोड़ा अपन। अरे फुफ्फा, तो वो छोट नाई बा हमसे। खड़ा हो रे, छोट है, मने छोट है। नहीं, लड़कवा तो ठीक लागत है हमहू का। कन्हवा बराबर आवत ही हमरे। और खवाई पियाई एक साल में होके दिया एकदम फूल के तैयार हो जाई। एकदम टिटहिरी लागत है, झुरा। अरे मोटाए जाई बच्ची। पढ़त वढ़त तो ना हो भैया? पढ़त है भाई, बगैर पढ़े आजकल कौन लड़का रही है? ना, जैसे पढ़ैया खतम होइ गए कि अभी पढ़ते हैं अबहीं लड़का। पढ़त है। अभी पढ़त हाँ। नमवे के हिसाब से जान लियो कि जाहिल है वो। छपरी कौने लड़के नाव रहत है? दीदी, वो एमटेक करे है। ऐसा ना बोलो। मने लाखों में एक है हम। ओकर छपरी नौवा ऐसे परा है। हाँ। तू सरियारी खो, तोहरे में कौनो कमी ना है भाई। देखो बच्चा, देख लियो। ऐसी आओ खड़ी हुआ। वैसे का हाँ, वैसे आई। हम ना देखी। तो देखते हो तो देख लियो, कहूँ मने का एक सटके तब देखबो। आओ। आ जा भाई, ऐसी खड़ी हो जा। नेक तो हिन। तो ओकरे में कौन कसर है भाई? तो हमरे में कौन कसर है? नाप लियो। नाप का लियो यार, कन्हा बराबर नाप लियो। हैं, नाप लियो, नाप लियो। लाओ, दहेज के बात करो। दहेज? हाँ। कैसन दहेज? भैया, दहेज वहेज हम ना दे पाइबे, जानता हो हालत। और प्रधान है वर्तमान में। तोहरे लोग लबर लबर करत हो। एक तो लड़का हमार लबलबिया है, हम दहेज के नाव लिहन तोहरे सब। अब तोहर लड़का तो कहा तो समझ। कहा जो लड़का सारे? तभी का लिबिर लिबिर करे ही रे ते? हम लड़का की बात नहीं मानत। बाप तोर नाई बोलत है कुछ, तब ते काहे लिबिर लिबिर करे? हमें दहेज नाई चाही, बिटिया पसंद ही तोहार हमें। अब अपने घर के हम ओका पतोह बनइबे, बात खतम। तो पहले केहू दूसरे पर रही। अच्छा, तुझसे का मतलब है साले? तो ऐसा हम ले जाबो, बोर देबो। का बोर देबो? नहीं, उ प्रधानी जीती, जानियो? को कुछ निकाल लिया तो मैं से? निकाल लिया। हरामी साले। का तुम्हें बेकार लागित बा का? नीक लागत है, लेकिन अब का पता ऊपर से हम जानित है। चुप रहो ना, मार बाबा धड़ाक से। वो लड़का ओकरे बात न जाओ, जाबो। अब जाबे करबे, लेकिन कहूँ बिलान दसवा के पता चला तब कुछ गड़बड़ तो नाहीं होई? बहुत ठोस मनई हन, हमरे बारे में जानते ही हो। बिलान दसवा माने हम कुछ नाहीं समझित है। वो सर हमरे सामने आई बकचोदी करे हो। हाँ ना, वही दिन वहाँ कूदत रहा बहुत ज्यादा। कुछ नाहीं कह पाई। तू प्रधानी हो, तू काहे इतना डरात हो? ए पप्पा। तलाक होइ गया ना? तलाक होइ गया, कौनो डर नहीं। टेंशन नहीं। कौनो टेंशन नहीं, चलो तू हमरे घरे आराम से रहो। और ग्राम सभा की बात है, प्रधानी वहीं से आराम से चलाइब हम। हाँ। प्रधानी अपने सबका मिल जाई ना? तब सार तू प्रधान हो जाबो। चलो बैठो, ही लगे बैठो। ए, बैठ। मेरा बाप। अरे, बना काम क्या पर कह दिया हरामी साला। मारो ना अब। अब देखो तुम अब समझाओ इन्हें। तो काल आओ, ले जाओ चाहे जिसका हो। काल न राखो। हाँ। आज दिन ठीक है। हाँ। सोमवार दिन है, आज दिन राखो। तो मने कौन में ले जाबो? अब मोटरसाइकिल में जाओ, तो ले जाओ, जब आई गई है बिटिया, तब मने कौनो गौना दिया फिर से। तो तू बाहर बैठ ना, पतुआ हो जाता है, तब का तू लेके जाबे? हम लेके जाई था पप्पा ऑटो से ही हैं। हाँ, ये ठीक नहीं। हाँ। वो ठीक है। तब का, जब ये बात है तो हम लेके जाई था, आयो तो ऑटो। हाँ, हाँ, जाते भाई, हम आई थे, जा। चलो, चलो, जल्दी। ये बताओ, लड़कवा कोई लबलबान नहीं लागत है? बहुत ज्यादा है। हाँ। अबहीं नवा खून है। हाँ। तो मेहरारू देख के ज्यादा लपकत है, ई बात है। और का? तब बियाह शादी कर लियो अपने घर ही। हम्मे तो ना परेशान हो भाई, हम कर लियब अपने घरे जौन हम्मे करे के है। बस अब निश्चिंत भयो तू हूँ और निश्चिंत भयन हम हूँ। तब ठीक है ना, तब चली कहो तो रिक्शा पकड़वा दी। भैया, भिजवा दी तू। भैंस गोरू तो नाहीं तोहरे घर, ना तो बहिनिया के हमरे दिक्कत होए, जैसे गोबर वोबर पाथे में कोनो दिक्कत तो भैंस गोरू ही हमरे घरे गोबर पाथी, गोबर वोबर पाथे वाले मनई हैं। तोहरे बहिनिया हम गोबर नाहीं पाथे। है यार, कह दिया ना। हाँ। कोई ना कह दिया ना गुस्सा में आए के। ठीक, ठीक। चलो तब जाइत है। चलो ठीक है। तो आवा जाई हमरे सब। पाए लगी। खुश रहो, खुश रहो। चलो ठीक है। पता नहीं कहाँ रह गया सारे मिस्त्री, अभी तक दिखाए नहीं पड़े हैं। सर, स्टे लागे तब का उमर आ जात हो? कैसे स्टे फिर चला गया? भाग सारे स्टे से। स्टे लागे, कैसे स्टे लागे? लगाओ, प्रधान मौजक हुई। मुँह तुम्हारा प्रधान नहीं, लाड़ हो हमार। साले नहीं प्रधान बनत है। हमार मेहरारू चली गए, हमरे बस मा नाहीं, तोहरे सब हमें कमजोर समझत हो। तब कमजोर है ये, वैसे तो रहबे क्यों मेहरा, तब कहाँ रुके तोहर मेहरारू? मेहरा ओहरा ना कहो भाई, नहीं बकत जाई बात। का बक दी? कुछ कह लेबो हमार? यका तू भैया जोराए वराए नाहीं पइबो, और ज्यादा फालतू ना बतवाओ। तू कुछ उखाड़ ना पइबो, ई जोर जाई, बन जाई, और बोलाए ना पे आवत हम बेटे हियाँ तोहार कथरी करिए। आवे दियो, बड़े गाँव असुर है, देख लिया क्या। आवत है मनई बोलाए हैं, तो हल्के में ना लियो। हाँ, आवे दियो। जाने जब प्रधानी रहा तोहार तो चाहे जौन करत रहो, प्रधानी गए तोहार। प्रधानी गया, हाँ। बड़की डटात ही बिटिया घर मुँह बनाए। जे अपन मुँह देखो। मुँह देख। आइए। तो हमरे फुफ्फा हुए, तब कौन डर? हाँ, तो हुई है तोहरे फुफ्फा। हमार तो हित व्यवहारी हुए। हे फुफ्फा। जयराम। ये बताओ। का ले जयराम। तू एका का करे बैठा ला भाई यार, हमार दुश्मन। ए, धर्म पत्नी हुए हमार। जयराम, गोबरा। हेका और हेका ना कहो, वो हमार पतुआ हुए। उधर ठीक है? हाँ। ई का? हिसाब किताब से बात की हो बिलान दास। अरे पतुआ कब होइ गई भाई, ई कौन मेर होइ सकत है यार? कौन मेर होइ गई? ए बप्पा, तू ऐसे बीच में खड़ा होकर बगल ना होए दियो। ऐसे हो रे। हाँ, हरामी है। अब मार के गिराइ दिया बिन्हा। अब फोड़ औकात में रहो ना, मामला तोहरे दू जन के है, और हमार तोहर मामला है। हमरे मामला में ये ना आवे। काहे ना आवे? काहे नहीं है? वह प्रधानिन हुआ है, उन्हें आवे के परी हमरे मामला में यहाँ। हुआ है, केकरे लगे हमरे आए ना, कि इनके लगे आए ना? हमरे लगे आए हैं। तू क्या हो का बात है, तो कहने का बताओ। वो बात हटाओ, ये कैसे पतुआ तहार बनी, का पहले बताओ। सार वो मुँह फोड़ा, मारा पसार गिर जा बप्पा। वाह। काहे मारे तो उठिन है दे, सारे मार वार ना। तो का पतुआ पतुआ हरदम कहा थे? गोबरा के सथवा, एकर शादी कैलान। देखो कितना बढ़िया जोड़ी जमत है। वाह। ये कैसे है? कैसे खाओ? हो के दोनों मिले? मने फुफ्फा हम ही मिलन हा, गटई काटे लायक। ये बताओ पहले। आखिर भाई जब ते तलाक दे दिए तब तोर कवन हक रहि गए ओकरे मा? कौन हक बता रहा? अरे तो भाई तलाक दे दिया ना, तू ही कहो कि तलाक दे दियो, दे दिहन। तो तू ही एक ठो रहे दुनिया में के लगे ओसे गोबरस, कहाँ ये, कहाँ वह। जब तोरे में कौनो कमी रहा अंदरूनी, वो खोल के कहिस कि हम बिलानदास पर नाई जाब, जमाना के साथे चली जाब। तो इनके तो भाई साथ खुशी लुकुड़ी घत है। तब का पूछो? हाँ, हम बहुत खुश हैं इनके साथे। सुनो, बस। मने वो लुकुड़ी है, तू ही कहाँ भैंसा हो भाई? हम अपने हिसाब से लम्बा हट्ठा कट्ठा हन भैया। हट्ठा कट्ठा, ऊ ना हट्ठा कट्ठा हो जाए। अंदर के मजबूती देखा जात है। वाह। एक बात बताई दी, अब कुछ भी करे हुए, अब मिटाए तो देबे क्यों हम, अब तो चला जाओ, हमारी मैटरवा देख लीजिए भैया। के वो नहीं देखिए मैटरवा, प्रधानिन देखिए, ठीक है? ग्राम सभा हुआ है, मौके के प्रधानिन ही पतवा हमार, जवन कही जवन फैसला होई। अरे भाई, तो हमरे यार बिचवा में आवे चाहिए ना यार। अरे यार, तो हमें का पता तोहर मामला है कि के के मामला है, उसे हमसे नहीं मतलब है भाई। जान के अब जाओ, जा रे, जा, भग, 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 भग। अरे, इज्जत से भाई, काहे जाइए रे, काहे जाइए? हम बोला नहीं, तय बोलाई सी। 3 साल लातन मुकन काटेन है, ठीक है? अब भाई डराए तराए ना है। तो तू है चाहा तो लातन मुकन तू है करवाए दी होते हम। छोटन छाटन पाई गए हमार साथ बड़का नेता बना है साली। हाँ। अरे तो कहा ये वही है, लतोई मुकोए का बे कथर दियो, बस अब सही हो जाए। वही का आदमी है। मारो, हम तो चाहते हैं कि हाथ उठाए दिए, बस अब बवाल कैली हम। के? हम ही। वही दिल लगनी मरवाई जूता से तुम्हें हम। एक बात जान लियो, इज्जत पानी मिल जाई सारा तोहार। तू चला जाओ यहाँ से, का बताई दी थे। ए लड़ पक्का रे बप्पा, इनसे बात करो, उसे ना देखो, करो। एक बात बताई दी, न्याय कह दियो तब। जौन हुआ तो बताई दो। का बात है हो? ये कहा था हम स्टे किहे हन। ई जमीनिया के रहा? हमार हुआ है। तोहार जमीन हो। हाँ। तो ये के स्टे है कि हाँ? इनका नहीं रहा भाई। के का रहा? जमीनिया आबादी में है। अच्छा। अब पहले से हम छकाए रहे। हाँ। अब आधा हम बनवाए रहे। अब ये दूसरे क्यों चढ़ाए पे यहाँ वहीं 2-3 दिन से, अब पता नहीं भगवान जाने के चढ़ावा। ये बनवावे लाग, तू तो नहीं कहे कुछ। नहीं तो बनवावे दियो। देखो, हम वो बनवाई, सुनो। हाँ। जैसे आबादी जमीन हुए, मौके पे प्रधान रहे, हाँ। आधा बनवाए लीन, अब आधा जैसे प्रधान का तो का लाड़ पकड़े के बोला था, प्रधानी वही बोला। आधा तू बनवाए रहे हो, अब मौके के प्रधान हम हई। हाँ। बनवैया वो नहीं। वो नहीं बनवाई। जानो? बस। समझो? और ये नहीं कहे तो बनवाओ। कतका स्टे? लाग है, एसडीएम में लगवाया। वो चाहे जो लगवाए, प्रधान से, प्रधानी सब समझ लिए, ठीक है? मार दे, हाँ। फोन कर दो, हटाए दे, यही लगे स्टे से स्टे। लगा दियो, यही लगे। नेता बना है सार, ये हमरे अगवा नेता बना है सार। तब का नेता ना बना रही? प्रधान बन के लड़ाऊ बनावे जो चुनौवा की। ए, या, या। हाँ, लौड़े मिलाई दिया तब का। कुछ ना कह पाइबो, फिर जीतब हम ही। तू का कह पाइबो? तोहसे नीक मेहरारू लइबा। चमचम, चमचम करी वटवा। वहाँ नहीं रुकी, वहाँ नहीं रुकी तोहरे लगा। हम जानी था तोहर कारनामा। अरे सुनो, ये सकल ये मेहरारू रुकी इनके। जितना तू 4-5 सलेम कमावा किहो है, जितना जिगरे सथवा बुरा किहा हो करमवा ना, सब हमें बताई सी। और पूरा हम खन डारब, छोड़ब नाई, तुम्हें बेइज्जत के डारब ग्राम सभा में, रुका रहो तू खाली अखबार बस। में छपवाई दिए, तोहार नाम लग प्रधानी लगाई दो, फोनवा से कह दो कि उ हटाई दे सब पेपर हाँ, हम वेपर। लगाई देबे बाद में। सुनो, कह दियो कि उ जौन जमीनिया बचा रहा, हम जोखन के नाव पट्टा के दीत है, और स्टे पिस्टे हटाई दियो, यह कह के बात कर लियो उनसे। और अगर कौनो एकरे मामले में चोत बैठाई तो ओकरे मुँह मूत मारो। मूत मारो। हाँ। तुरंत मूत मारो। तब अब यहाँ चोत बैठा जाई और के जाई? तो हालो तू ही बतवा लो बप्पा। बप्पा कहाँ शर्म नाहीं लागत, बप्पा कहाँ? काहे हमरे बप्पा, बप्पा नाहीं कहे जा रहा। काहे? हमार बप्पा हो तो कहब ना। हेलो, हाँ, वो जौन हिया मुर्गी जोताला जौन स्टे नाहीं लाग है, बतिया भैया बाबू। जोखन के। वो एक साइडिया मा जमीन थोड़े बचा रहा, होपे एक जने जोखन बनावत होपे, जौन स्टे लाग है, हटवाए दिया जाई। बोला प्रधान इनके बुढ़ऊ बोली था, देखो। जानत है सारे प्रधान के बुढ़ऊ बोली थे, ना जानत है लोग। हम जाने ना जानत। ठीक है, ठीक है, प्रधान से कहो बात कराए दो दुई ठो। ठीक, हेलो कह दो हटाए दियो। हाँ, हटाए दियो। बस। बस, बस, आई गया। हाँ। प्रधान इनके नानी बनी ही आई बड़की है। मार जाइए बप्पा। समझाइ लो भाई। हम कहाँ उल्टा सीधा भाई, का चाहत हो? अन्याय हुआ था यार। अरे सार, अब लेके जाबो ऐसे, वो पुलिस आई भर के लेके जाई तुम्हें, वह चाहत हो तू? चपर चपर ना अब एक चीज बताइ दी थे, का तो करवाइ दियो है। अब और मामला में भाई हमरे ना आयो। ना आयो, कुछ भी जौन हम करे धरे हम खोदा गाड़ा होई, जवन तू खोद के मुने होबो, सब का पता है। और सब हम उतिन डारब, छोड़ब नाई यार। तुहे हम बेइज्जत कर दिया। अगले प्रधान में तू टिकट निकाले लायक काबिल ना रहो। अरे हम पूरी चीज बताइब, हमार पटीदार तो हुए। हाँ। हम सारी चीज बताइब प्रधानी तो। हम पहले मेहरारू रहनी इनके, हाँ। हम जानी थे। नहीं, अब मेहरारू ना, तू मेहरी रही तब भाग गए दूसरे के साथ। जबान ना दबा दे, दबा दे, दबा दे। मारो, मेहरी कहती। जबान ना लड़ाओ बिरान दास। हमरे घर के इज्जत हुए। इज्जत हमरे घर के रही, अब तोहरे घर के होइगे, कुछ दिन बाद दूसरे घर के इज्जत होइ जाई। चुप रहो। ओ देखा जाए। दूसरे घर के कैसे इज्जत होइ जाई? मने ऐसा लड़का वो देख के आई तब दूसरे घर कैसे नाई थाम पाई है भाई, ओका हम जानी थे ना, नाई थाम पाई, वो भाग गए दूसरे के साथे। कैसे ना थाम पाई भाई? देख। अबहीं हमहूँ जवान है। देखा, देखा का कहा। जवान है सार, दूसर कौनो आई तोहरे घरे छिनरई करे तो ओकरे मुँह मुती है। मुँह मुता, ये बतिया है। नहीं, यानी कितना घटिया सोच रहा है। हाँ, जैसे हमारा लड़का पढ़े लिखे है, समझदार है, और पतोहियो पढ़े लिखे ही। अब इनके बापा बूढ़ पुराने बुजुर्ग आदमी का झांटू खा लिए है लड़कन के। और जरूरत पड़ी तो ना मुँह मूत मरी है, एका जाने रहे हो। मने वैसे ना समझो। इनके मने चप्पल से मारा। चप्पल से ना, अब वो नहीं कुटवाए दे, जुतो जुतो मारी है, का जाने रहो। अच्छा फुफ्फा, देखो भी सब बात। फुफ्फा तो बिल्कुल ना कहो। आओ तनी बिल्कुल टचअप ना करे, दे ही से बिलान दास तू हमरे। तय आओ रे, बस। तो हमार भाई लागत। लड़वा आवे भाई लागत है। अरे, अबे 2 अब मिनट। कैसे भाई लागत है वो? 2 मिनट उसे बतवाए के का बतवाए के? बारीकी बात है, वो बतवाई। बताओ, बताओ। बहुत ओका हम चाउमीन खवाएन। हाँ। अब जौन होइगे, होइगे, रहाई दियो यार, काहे बझावत हो भाई, उ कुल मैटर ना खो देउ। जौन खड़ंजो में खाए हन, और जौन तालाबों में खाए हन। दूसरे के खेतों में जौन बाथरूमा बनवाए हो का, कौन आओ पा? उहै तो कही था। हम मुतवाए मारब। नाही, नाही, तोहरे गोड़े गिरी था, मान जाओ। गोड़े ना, हम ना मानब यार। का भाई हो? जौन कुल बताए रहा, काथे ना करो रिपोर्ट। ऐसे कैसे नहीं कही जाई? कुल पूरा कही जाई। तू है ना? बताए कही जाई? अब क्या है तू है प्रधान? बेइज्जत हुए प्रधान क्या है? प्रधानी। प्रधानी। प्रधान। अब क्या करे नौवा लागी? का हो? का हो? क्या करे नौवा लागी? पूजा करवाओ। हम का, हम प्रधान है ना, तो ये है, जे खाए है, जे जात रहा, नहीं को परा लागी। ना, प्रधान इनके कहे मुँह से लागी, तू कवन में रहो? अब लगाओ, इनके बतिया खूब लागी। लगाओ। कहाँ जात हो? जाओ तू। तू निश्चिंत होके जोखन बनवाओ घर। हाँ, हम बनवाई। कौनो चीज का खटका ना किहो। अगर बिलान दसवा लेके बाय चांस अइबो करी, लेटाई मुँह मूत मारे सारे के। हाँ, तो जवन होई हम देख लेब। मूत का फोन करब तोरे लगा। बस। हाँ। चलो। निश्चिंत रहो। चलो, चलो। ठीक है। जय राम। जय राम, आओ। जय राम। आवे सार, अब की तब बताई उन्हों मुँह मा मुती। अब के यहाँ सार का वही इटवा, इटवा मारा बन है। खाली मिल जाए हमें।